जीजा, अपने हाथे से समोसा बनाए के लाए ही तोरे खरती, खाई के देखो के स्वाद लागत है। और चहियो अपने हाथे से बनाए के लेके आई अदरक वाला, पी के बताओ जीजा, हमरे हाथे के चाय समोसा केस लागत है? कसम से सढ़ुआइन, जतने सुंदरी हई, वतने बढ़िया समोसा चाय बनाए हउ। तोहरे दीदी के साथे हमार शादी ना भय होत, तोहरे साथे होई गए होत, तो हमार भाग्य खुल जात, भाग्य। अरे जीजा, कुछु कहेउ है? अरे नाही सढ़ुआइन, कुछु कहेन नाई है, इहे कहेनी समोसवा बहुत मस्त बना है, बहुत बढ़िया महकत है। यही से तो कहत है जीजा, गरमे गरम समोसवा चहिया खाई के देखो, हमरे हाथे का कितना बढ़िया लागत है। बैठो सढ़ुआइन तनिका हमरे लगा, तब तुहें देख देख के गरमे समोसवा चहिया खाई हम। काहे ना बैठब जीजा जी? ए जरे जाए बहिनी, इनके छिनरा जीजा ई रोजे आए आए पहुँचा रहत है। कौनो न कौनो, कौनो न कौनो बहाना ई मोटकी भतार काटी से मिले खरती खेरे रहत है कि आज यही बहाना चलब। बड़कऊ हमरे कहि गए है कि जाइत ही मोटका खेते, खाना बनाई के 1.5 घंटा में ले आयु। और खाना तो का बहिनी, एक घूंट अबहीं पनियो नाई अपने मर्दे कहिया दिही। और यन्ने दहिजरू पूत जीजा खरती, देखो ई मोटका के केतरा जांगर होई गए। गई बढ़िया से समोसा चाय बना के लेके आई और मुस्की मारत ही मुँह देख देख, खाओ जीजा, कितना बढ़िया हम समोसा बनाए हई। और ये दहिजरू पूत मेहराए मेहराए बतुआत हैं, जान परत है इनके घर दुआर नाई है, इनके मेहरारू लड़के नाई है, रोज आए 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 नास काटू पहुँचा रहत है मेहरऊ। जाए दियो बहिनी, यही जो हमरे सलोनी के पापा होते ही ना, तूरी धरते हमार हथवा गोड़वा, कहते ही अपने मर्दे का तुहें नाई ख्याल करे के है और दूसरे के मर्दे पहिया तुहें इतना ध्यान है, तो जाओ वनही पहिया रहो, आज के बाद ही हमरे घरे देखाए ना परियो। हे जीजा हे। का हुआ सारे तुरकहवा? ऐ जीजा, तहार त सढ़ुआइनिया एकदम चकाचक है, एकदम मस्त है। देखि के तो हमार आँखि चौन्हियाइ गए। अरे करेठऊ, हऊ तू कवनी मेर के, न सकल न सूरत न केथू लायक, और हमरे सढ़ुआइनिया कहिया इतना सुंदर मुंदर देखि के तहार आँखि तो चौन्हियाबे करे। खाओ जीजा, काव सोचत हो? खाब काहे नहीं सढ़ुआइन? नम, नम, नम। तुहू खाओ छोटके जीजा। जब कहि दिहु सढ़ुआइन, तो अब तो हम सारा समोसा खाइन लेब, एक्को न छोड़ब। सढ़ुआइन, तोहरे हाथे में जादू है, जादू। कैसे जीजा? हुआ दोनों जनी सग्गे बहिन सढ़ुआइन, लेकिन जतना बढ़िया मस्त समोसा खाना तू बनावत हो, तहार बहिन कहियो न बनाई ऐस खाना। जीजा, जाई तब तोहरे खरती खनवा बनाई देई, खाई पी के तब जायो। सढ़ुआइन, खाना वाना बनावे कहिया रहै दियो, तुहैं देखिन का हमार पेट भरि गए, समोसवा नासे बनायु। ए जीजा, आज कैसे अचानक आई गयो? अब का बताई सढ़ुआइन कि तुहसे मिले आए रहन। ए सढ़ुआइन, आए रहन तोरे पड़ोसिया महिया भैंस देखे खरती, तो दाम दुकान वहीं भय, तो हम कहन लाओ अपने सढ़ुआइनो के यहाँ चला जाई। नहीं बादी मा हमरे सढ़ुआइन सुनिहैं, कहिहैं देखो हमार जीजा ही बगलिया आए रहे, लेकिन एको मिनट कहिया हमरे दुआरे में नाई आए, तो यही नाता चला आयन हम। बढ़िया किहो जीजा, चला आयो। यह कहतू अपने दीदी लगे फोन कई के कि जीजा ही पड़ोसिए महिया आए रहे और हमरे घरे नाई आए एको मिनट का। फोन कई के तो दीदी से कहबे करित, अरे कहबे ना करित जीजा, हंगामा खड़ा कई दीत कि देखो दीदी, जीजा यहीं आए रहे, लेकिन 5 मिनट का हमरे दुआरे पे नाई आए। यही के मारा कहन कि लाओ जाई सढ़ुआइन से मिल लेई, ना ज्यादा देर रहबे, तो 1 घंटा आधे घंटा रहि लेब, सढ़ुआइन से मुलाकात होइ जाए। अच्छा सढ़ुआइन, वह साढ़ू भाई कहाँ गए? हे जीजा, वही तो गए हैं धान काटे। अरे जीजा, तुहे तो लागत रहा कि तहार साढ़ू घर ही बाटे। और बताओ सढ़ुआइन। और सब ठीक है जीजा। ए सढ़ुआइन, एक बात ही तुहसे हम कब्बे नाई से कहे वाला हई, कहो तो कहि देई। हाँ, काहे नहीं, कहो जीजा। अब की हम तुहें देखित ही सढ़ुआइन, तू बहुत दुबराई गए हयू। ऐ कहाँ दुबराई गए है जीजा, तीनों टाइम खात पियत तो हइये है, जब देहिया महिया दनवा ना लागे तो वका का करी हम? कैसे खात हो सढ़ुआइन, बताओ ई? लागत है कि साढ़ू भाई तहार ध्यान वान नाई देते। तू ही ध्यान दे दियो, छिनरा जीजा आए हो तो, बड़कऊ नाई ध्यान देते तो। नाई देते साढ़ू भाई तहार ध्यान। अगर साढ़ू भाई तहार ध्यान देते सढ़ुआइनी, तो यतरा तो दुबरातिउ ना। चलत हई घरे, अगर मोटकऊ कहूँ हमें वल्ली बैठी मिल गई, तो आज उन्हें बाली डारब हम। कहि गए रहन मोटकऊ से कि ए मोटका, जाइत है खेते, 1.5 घंटा महिया खाना बनाई के खेते ले आयु। और 1.5 घंटा तो का, 4 ही घंटा होई गए, खाना के तो बतिये छोड़ो, एक घूंट पनियो लइके नाई आए मोटकी। अब हमार रिस हमरे कंट्रोल के बाहर है। घरे जात हन, अगर वल्ली बैठी वीडियो बनावत तो हमें मिली गई मोटकई, तो आज उनके हम चमड़ी उधेल डारब हम। सोचे रहेन हमार बियाह होई गए, हमरे मन के मेहरारू मिल जाए, जौन जौन कहे तौन तौन करब हमहू, वो हमार बात ही माने। लेकिन ई मोटकी खाली खाए ले थरिया भर और पहुड़ी रहे और कि तो ई सोशल मीडिया पर वीडियो बनाए, व्हाट्सएप पर हियर, ये कुल अपन फेसबुक पर हियर डारे। न घर के, न मर्द के, न केहू के, न केहू के, मोटको का केहू कौनो फिकर नाई है। सोचे रहेन कि दुनो जने साथे खाब पियब, बढ़िया बढ़िया बात बात कही करब, हम खाब उ बैठ के बेना डोलाए, लेकिन ई सारा सपना हमार चूर के चूर होई गे। आज की तो मोटका रही है और की तो हम ही रहब। चली घरे, अब देखो ई जौन नाई हम तौन आज कई डारब, की तो वह सुधर जइहैं और की तो वह हमार घर छोड़ के चलिन जइहैं। अरे, ई सार आई के फिर हमरे घरे पहुंचा, का बताई, ये से लतखोर साढ़ू से ई हम तो एकदम परेशान होई गए हन। रुको ससुर, आज तुहें हम जौन मेर करे भी ना कि तू जिंदगी में ही हमरे घरे नाई अइबो। मेहरारू पेट से है, अपने मेहरारू छोड़ के आए आए रोज हियाँ पहुँचा रहत है, हमरे मेहरारू कहिया लाइन मारत है। लेकिन आज रुको ई, आज जौन हाल तहार करे भी ना कि दोबारा तू हमरे घरे देखाए न परबो। मने इनके लाज शरम नाई है, इनके घर दुआर नाई है। आय, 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 रोज कौनो न कौनो बहाना आय पहुँचा रहत है। सोचत है ई कि साढ़ू काकिन दूर झोंकित है, साढ़ू कहिया कुछ पता ही नाई है, लेकिन हमें सब पता चलत है। लेकिन कहत रहेन, "जाए दियो, जाए दियो, साढ़ू हुए।" लेकिन अब साढ़ू भाई पानी सर से ऊपर होई गए। आज तहार जौन हाल ही हम करब ना कि तू जिंदगी में ही हमरे घरे तो का हमार सरहद नाई नंघबो। काव तुम मुस्कियात हो? बताई जीजा, जब तू अपने सढ़ुआइन से बतवात हो, तो हमें बहुत मजा आवत है। तनिका कमे मजा लियो ससुरऊ, शांति से चुपाई मार के बैठा रहो। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन, एक ठो बात ही कही तुहसे, लेकिन बुरा न मानो तो कही। जीजा के बात ही के हम बुरा मानब कि कहियो बुरा मानेन है? बताओ जीजा, किस बात है? सढ़ुआइन, तू हमरे मेहरारू से ही खूब ज्यादा सुंदरी है। ऐ जाओ जीजा, कहाँ हम सुंदरी हई? दीदी तो हमरे बहुत सुंदरी हई। कहाँ तोहार दीदी सुंदर ही सढ़ुआइन? तोहरे गोड़वा के धोनरियो नाई है। हाँ, हाँ, साढ़ू भाई, सुंदर तो हइये है हमार मेहररुआ। का रे, काहे भाग हइस? बैठ, बैठ, चल बैठ। हम तो तुहें डेराइन गए रहेन। अच्छा, बैठित है। केतना बेशरम हमार मेहरारू है ई कि मर्द कहिस कि जा बैठ, तो गए जुटे बैठ गए अपने जीजक लगे। ई नाई समझ पावती है कि हम काव कहा चाहत है। ए मोटकी, उठ, उठ ऐसे उठ। ई कौन सहूर है तहार जी, जौन अबका जनावत हो? एक दाई कहो कि जा बैठो, तो बैठन, तो फिर कहते हो उठ। हरामजादो सुअरियो, ऊ तमाचा मारब ना कि गिरबो मुंह भर माटी खाबो। तोरे शरम नाई बाटे, यक्के झापड़ के मारे तोरे 6 महीना तक चक्कर आए मोटको। तू ही तो कहो कि जाओ बैठो। चुप सुअरियो, तूसे हम कहे रहेनी ना कि 1.5 घंटा में हियाँ खाना पानी खेते लइके चली आयु। खांची भर बर्तन रहा माजन, झाड़ू मारन, खाना बनावे जात रहन। यह मन कहत है कि जौन तमाचा मारी कि फूटी जाए इनके थोपड़ा, बर्तन माजन झाड़ू लगन। अब एकरे बदिया ही नाई कहते हो कि आई गए हमरे जीजा, उनकी लगे बैठ के चपर चपर करी थई। ज्यादा आय आय हमसे करबू ना तो फोड़ डारब मुहा तोहार हम। जाए ऐसे, एक गिलास पानी लेके आओ तो हमरे खरती। और बताओ साढ़ू भाई। साढ़ू भाई, एकदम मजे मजा है। हाँ साढ़ू भाई, जहाँ सढ़ुआइन रहिहैं तहाँ मजे मजा रहबे करे। सही कहो साढ़ू भाई, बिना सढ़ुआइनी कहाँ मजा रहा। साढ़ू भाई, तुहें दुनिया में पहिला मर्द हम देखेन कि तुहें घर दुआर मेहरारू लड़िका के कौनो टेंशन नाई रहत। हाँ साढ़ू भाई, हम तनिको टेंशन नाई लीत केहू के। घरे मेहरारू तहार पेट से है, अहिया तो सढ़ुआइनी से मजा लियत हो। आखिर और का करी साढ़ू भाई? कैसे चले हो साढ़ू भाई? गोड़न से चलन है, गाड़ी लेके थोड़ो चलन है। अरे साढ़ू भाई, कुछु नहीं, कुछु नहीं। चुप रहो ससुरऊ, तुसे कहे रहन कि तू टिपिर टिपिर ना बोलो, चुपाई मार के बैठा रहो। लियो पनिया। कौने काम से चले हो साढ़ू भाई, बतायो नाई अबहीं तक। बस यही बगलिया आए रहन हैं, भैंस देखे तो कहन लाओ सढ़ुआइन से चली भेटाई लेई। अबहीं परसोइयो आए रहन यही। अबहीं परसोइयो आए रहो, अब आजो आयो कहत हो चली सढ़ुआइन से भेटाए आई। हमरे साढ़ू भाई अस तो केहू हइये ना है। अब ना आई साढ़ू भाई तो बिहे कहते ही कि पड़ोसवे आए रहे, यही हमरे घरन नाई आए। तो कहेन कि लाओ चला जाई, सढ़ुओ से मिली आई, सढ़ुआइनो से मिल भेटाए आई। साढ़ू भाई, जब पड़ोसवा आए रहो तो जान जाओ कि हमरे घरे आई गयो। हाँ हाँ, बहुत अच्छी बात है कि चला आयो, हाल चाल होई गए, लेकिन ई के हुए तोहरे बगलिया? ये हमरे काका के दामाद हुए। ये तो हमें एक नंबर के लफंगा लागत है। ए जी, ई का बोलत है जी, बताओ ई। अच्छा, ई बताओ साढ़ू भाई, कौन इतना बड़ी इमरजेंसी पड़ गए कि तुहें आज यही लागे भैंस खरीदे के है? अब का बताई साढ़ू भाई, जनते हो कि तहार सढ़ुआइन के डिलीवरी हुए वाला है। वोका तो जनते है ही हम। ए जी, ई कौन मेर बोलत है तू हो? चुपाई मार के जहाँ खड़ी है, वहीं शांति से तू खड़ी रहो। जब साढ़ू भाई जनते हो कि हमार मेहरारू पेट से है, डिलीवरी हुए वाला है, तो सढ़ुआइन कहिया पठाई देते हो, लेहे जातेन महीना खाड़ खरती। ए मटका, जाबू अपने जीजा किहाँ? हाँ जी, जाबे तो, हमार दीदी वैसे बुलाए रही। तो ठीक है साढ़ू भाई, गड़िया यही लागे मंगाई लेई, डीएसएमवा, पीछवा भैंसिया लाद लेबे, अगवा सढ़ुआइन का बैठाई लेबे, बगलिया हमहू बैठ जाबे। तू ले जावा चाहत हो और हमार मेहरारू जावा चाहती है, तो ले जाओ। यमहा हम थोड़ा रुक सकीत है, और तुम्हें शौकियो है हमरे मेहरारू बगल बैठ के घूमे का, और हमार मेहरारुओ जावा चाहती है, तो ले जाओ। हे जी, तब जाई तैयार होई। बड़कउआ दहिजरक पूत छिनरा बाटे, एनहु का आँखी फुटहा परा बा। देखात नाई बा कि हमार मेहररुआ केस बा, हमार साढ़ू केस बा। हर तीसरे दिन आए आए पहुँचा रहत हैं। अरे जेठनियो भतार काटो जौन बाटी, जौन अपने जीजा का तरह मोहाथी, अपने बहिन का, अपने भौजाई का, भाई का मोहाथी, आज दिन ऐसे अपने मर्दे का मोहात होती, अपने देवरे का मोहात होती, सास का मोहात होती, हमका मोहात होती, तो काहे इतना घर हमार बिगड़ा होत, हमार परिवार टूटा होत? लेकिन देखो ई हमरे जेठउआ के आँखी फुटहा परा बा, नाई देखात बा कि हमार साढ़ू भाई छिनरा है, लतखोर है, लतखोर जीजा हुए आए है ये। काहे खड़ी है सढ़ुआइन, ताकते है उ? जाओ अपन कपड़ा उपड़ा पैक कई लियो, एक बैग भरी के पैक किहू, एकाध महीना लाग जाए वह रहे महिया। हाँ हाँ, एकाध बैग भर के धई लियो कपड़ा। अबहीं 12 दिन सौरी होए, फिर ओकरे बाद बरही परे, छट्ठी परे, फिर कथा वार्ता सुनिए, एकाध दुई महीना लाग जाए। ले लियो साढ़ू भाई सढ़ुआइनी का बराबर मजा। जाओ मटको, भरी लियो एक बैग कपड़ा। तब जाई जी, धई ली एक बैग कपड़ा। तो हाँ, जाओ, धई लियो एक बैग कपड़ा। हम रोकत थोड़ो है तुहें, लेकिन हाँ साढ़ू भाई, हमरो बम्बई से फोन आए रहा, तो हमहू आज सझवे के बम्बई निकल जाइत है। साढ़ू भाई, कोनो लैटरी लाग गए का? अब जान लियो साढ़ू भाई कि हमार लैटरिये लाग गए बाटे। आए रहा बम्बई से फोन एक ठो मेहरारू के, बहुत बड़ी बिजनेस वाली है मैडम, तो वही के साथे हमें 24 घंटा रहे के है और 40,000 रुपया हमें पगार मिले। मेहनत के काम नाई है, एकदम आराम के काम है हमार। एसे बढ़िया कहाँ पइबा साढ़ू भाई नौकरी तू? आखिर महिया चौबीसों घंटा तुहे मेहररुआ के साथे तो रहे के है, और उहो 40,000 रुपया सैलरी पइबो। आजे अब्बे यही लागे निकल जा साढ़ू भाई अब तू। बस तोरे सब जने निकलो घर से, बस हमहू फटाक से निकल जाइत है इधर तैयार होई के। अबही खेतवा में रहेन, एकरे आधा घंटा पहले आए फोन, कहिस कब कितना जल्दी आवत हो, तो हम कहेन और केहू कहीं हेरी लियो मनई, कहिस नाही, तोहरे इस बढ़िया मनई तो हमें कहूँ मिलबे ना करे, और हम तुही कहिया चाहित है, अब्बे यही लागे तो और निकल देओ, आग पहुँचो एक घंटा में। ए जी, ई काव कहत है तू? ठीक है तो कहत हन, मेहरारू के साथे चौबीसों घंटा रहक बाय, 40,000 रुपया हमें पैसो मिले, कोनो मेहनतियो नहीं बाय, आरामो बाय, तो अपन अबे निकल जाओ, जाओ तोरे से निकलो फटाफट, फिर हमहू निकरी। अरे बाप रे बाप, ये मेहरारू के साथे रहिहैं। हे जीजा, यही लागे उठो, यही लागे उठो, जाओ अपने घरे तो। ई का कहत हो सढ़ुआइन? ई कहे का तहार कौनो तरीका है? इतना प्यार से तुहें हम अपने घरे लेके जाइत हई और तू कहत हो कि यही लागे अपने घरे जाओ। ठीक है, कहत है ना हम जीजा, उठो यही लागे जाओ अपने घरे तो। चाय समोसा पिए खाए के कौनो जरूरत नहीं है, उठो यही लागे जाओ अपने घरे, और हम जाब आब ना तोहरे घरे अब। अरे यार मलकिन, ई काव कहती है, काहे ना जाबू? तू चुप्पे रहो जी, और उठो नहीं तू जीजा यही लागे, उठो जाओ यही लागे अपने घरे तो, कि तुहें बेइज्जती कइ के उठाई अपने घर से भगाई। ए सढ़ुआइन, अपने घर से ई मेर भगावत हो बेइज्जती कइ के हमार, तू ठीक नाई करती है। बिहान का हमहू से तहार काम लागे। तुहसे तो नाहिन काम लागे जीजा हमार, और तोहरे घरे हम एक महीना जाई के रह के ई तू हमार घर तूड़ा चाहत हो, हमरे दोनों परानी का अलग करा चाहत हो जीजा, तो चला जाओ हमरे घर से, हमें तोहरे घरे नाई जाए के है और ना ही हमें तहार जरूरत है। ए साढ़ू भाई, देखो काव काव कहत ही सढ़ुआइन तो, इन्हें समझाई लो तनका तो। अब तोहरे जीजा साली के बीचे महिया हम का बोली? जौन तहार मन कहे तौन तू करो, वो हम तो पठौते हई, लइ जाओ उन्हें। जैसे जीजा साली का रिश्ता बा, उ तो भगवाने जानत है। आ चुपाई मार के तू चला जाओ हमरे घर से, हमारे घर न तूरो जीजा, यही बहिया भलाई बा। जात तो हई सढ़ुआइन, लेकिन अच्छा ना खाए। अच्छा खाए चाहे जाओ चारि के चूल्हा, लेकिन तू चला जाओ हमरे घर से बस। चलो जीजा, ये जाने है हमार सढ़ुआइन इतना बेइज्जती हमार करिहैं, तो का करे आए थे हम इनके घरे।